जा ए दइउ, मारे हैं अति कइ दे हैं, नाली खोद खोद के मारे हैं, ओका बरहा बनाइ दे हैं। चलत है इनके बताई थी। ए धनगुआ, धनगुआ, तोर माई कहाँ है रे? बुला जल्दी। काकी, काकी, हमारी अम्मा खाना बनावत है। अच्छा, खाना बनावत ही है। ये खाना बनावत हुए, चाहे भंडारा उलटत हुए, कह दिया जल्दी से बहरे निकरे। अम्मी, ए अम्मी, अम्मा, ए अम्मा, काकी बुलावत है। का बात है भगवती माई पकड़ लिए? का बात है, के है? मारे है खाना बनाओ भारू कह दिया। का बारे? का झगड़ा करे है का फिर तुमन? नहीं अम्मा, हमें तो झगड़ा नहीं करे है। अम्मा, काकी तुम्हें बुलावत है। अहे अम्मा, काकी लाठी लेके आई है। अम्मा, अम्मा, तू डंडा ले लिया। अरे दादा रे दादा, कवन उनका घरिया काट ले है जौन लाठी वाठी लेके आए हैं? का हो मोटका जिज्जी, का भवा? केथू ताई मारे आंधी तूफान भई हो? का नाय भा, ई बतावा पहिले तू, तू हमरे दवरिया करिया पंडहो के नाला काहे खोदी हू? अरे पनिया बरसा रहा हा और बहत नाय रहा, तो हम नलिया झाड़ दिहन, तो कौन एमा बहुत भारी जुलुम कइ दिहन? वही कहे जाती है कि हम कौनो जुलुम नाय किए ही। अरे जब खोदबे की हू, तो अपनी वरिया खोदे हो तू, तू हमरी वरिया काहे खोदी हू? अरे जिज्जी, जब पनिया नीचवा से बहत बा, तो हम ऊपरा खोद के कैसे बरहा बनाई? अरे बरहा नाय बनत रहा हा, तो तू ऊपरा मेड़ी बांध लिया हो तू, तू नाली काहे खोदू हमरी वारी? एकरे माने तू बरिसियो के पानी नाली मा की न बहाई देबू। प्रधान का बलवाई के 50 दाई हिस्सा बंटवाई हू, 50 दाई नपवाई हू, तब नाय कह पाई हू कि हमार पानी बहे के ताई जगह चाही। अरे हम ना जानत रहन है कि तू पनियो न बहाई देबू। अच्छा, अच्छा, खूब कहती है, जे अपने पूरे हिस्सवा में तू देवाल उठाई ली हू और हमरे मा की चली हू नाली बनावे, हम तुमका पानी बहावे देबे की? जा चाहे प्रधान का बुला लेउ और चाहे कोतवाल का बुला लेउ, देखी हमरे मोहारे कहीं पानी के बहावे दियत है। हाँ, हाँ, प्रधानों को बुलाओ और गाँव के चार मनई जौन है उन्हों को बुलाओ, जौन हिस्सा बटत के आए रहे हैं कि देखा ही है तोहरे सब बांट के गया है, ये हमें पानी बहाए के जगह नहीं देती है। हाँ जा, जेका बुलाओ खे ओका बुलाइ लियो, हम डराइब नाहीं केहू से, लेकिन जब बुलायो तब बुलायो, आ चल के यही लागे, चल के कल्ले में उ बरहा पाटा तू। आ यस हम नाली ना पाटब, हम नाली पाट ना सकित, कतई ना पाटब। नाली तब्बे पाटब, जब सब आइ जइहें और कहि दइहें पाटे के, तब्बे हम पाटब। जब अइहें तब अइहें सब, लेकिन पहिले चल के कल्ले में नाली पाटा, नाहीं फिर जान लियो, फिर ठीक नाहीं बा। हो देखा भैया, इनके मारे हैं, अति कइ दिए हैं, इनके गदहरे अखैया गदहरे पैदा कइ लिए हैं, मारे हैं, इनके गदहरे नरक मचाए रहत हैं। दिन भर गुचुर गुचुर खइहें और वही टाफी, बिस्कुट, नमकीन, सबका पन्नी फाड़ फाड़ वही नाली में बहावा करत है। ए मोटका जीजी, बस ज्यादा बोली ना, इतना बताई देत है। आ हमरे गदहरवे ना टाफी बिस्कुट खाए फेंकते, तोहरो गदहरवे बहावत है। हाँ, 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 अब तो कहबे करबू। आ रतिया जौन 10 बजे, 11 बजे उठा उठाए अपने गदहरवन का नलिया में मुतावत हू, तब ना कहतू? कब तू देखियो हमारे गदहरन का टट्टी पेशाब हिया करत? हमारे गदहरे खेते में जाते, खेते के अलावा हिया बैठे ना दी, बैठ जाए तनका गाड़ काट डाई हम। उ सब करी बाद में, पहिले चल के नाली पाटा। जब हम कहि दिया ना पाटब तो ना पाटब अबहीं। अबहीं तू जबरदस्ती बतलाती है, अब्बे अगर नाली अब्बे ना पटबू, तब्बे लाठी चले। लाठी चले चाहे बंदूक चले, हम नाली ना पाटब, ना पाटब, ना पाटब। रह जा, जौने तू भूखी है, उहे होइ जाए। ए मोटे, सुन था, मोटे, ले आवा लठिया जल्दी। का बा मोटकी, का बा? मारे यहाँ सोप भारू कइ दे हा। का बा, कौन खान कौर उर मचाए हो सब जनी? देखा ही है इनके, अपनी वारी नाली खोदे ना पाटा। जब कहा था ये पाट। पतरका, तू नाली केसे पूछ के खोदी हू? बड़े जने, हम केहू से पूछे ना है, लेकिन पानी बरसत रहा, बहत ना रहा, तो हम नाली साफ कर दिहन। नाली जब तोहरे हिस्सा में ना रही ही, तो नाली काहे साफ करी हू? देखा बड़कऊ, हम पूछन त ना, एका मानत है, लेकिन पनिया भरा रहा है, उ ठीक ना लागत रहा, यही मारे हम नलिया झाड़ दिहन कि पनिया बह जाए। अच्छा ठीक बा, खोद दिहू तो खोद दिहू, चला जैसे खोदे हा, चला वैसे ओका पाटब। देखा, तोसे अब हम कुछ कहब ना, बलावा धनगुआ के बाप का, बताई थी, निपटी थी वनही से हम। हे धनगुआ, बुला लो अपने बाबू का जल्दी से। अरे पतरकी, का बाटे? का बा मार गुहार लगवाई दे हे? मारे हो अति कइ दे हो। जब होए तब कौनो न कौनो रयाल मचाए रहत हूँ। अरे दादा रे दादा, अब की कौन बखेड़ा खड़ा कइ दे हो? वहर ना बतला, यहर आवा, यहर हम बताई कौन बखेड़ा खड़ा किए हैं। अच्छा मोटका भौजी, चला मोटका भौजी, तू ही बतावा का भवा। यह देखिए अपने नानी के, हमसे बिना पूछे ये हमरे वारी काहे नाली खोदे हैं। अरे मोटका भौजी, अरे उ नलिया तो हमहिन खोदेन है, जब पनिया नाय बहत रहा तो खोद दिहन। अरे खोद देन यही के मारा कि पनिया बहे खूब नीक के अच्छे से। सुटुक कहाऊ तू का भगवती माई पकड़ के लेके चली जाए, तू कुल घरे संगठन बनाए के नाली खोदे है। तबे तू का सूखा पकड़े बा, तू का भगवती माई पकड़ लिए, जैसे लागत दाना पानी नाय पहुंचा। बस मोटका जिज्जी, अब ज्यादा बोलियो ना, इतना बताइ देत है। तोहरे घर के मनइवन की नाय, हमरे घर के नाय है कि जौन खाए खाए मोटा मोटा कोल्हू भवा है, जहाँ बैठी जातू भैंसियन खान उठिन ना पउतू। और एक बात जान लिहू जिज्जी, हमरे सबका पातर है ना जाना। पातर है तो का हुआ, हमरे कुल घरे पातर है, ठीक बा, लेकिन जब तुमका एक दाएं ढकेल देबे ना, तो जाए के मुँह भले गिरबू। खप। हो देखा इनके भतार काटो के, चोरी और ऊपर से सीना जोरी, ये नलियो खोदे हैं और ऊपर से चली है हमका ढकेलयू। रह जा, हम तोहार बतावत है। ए मोटे, लावा लठिया, आ मारा मुड़वा खुलि जाए इन्हन के। अरे ढनगुआ पापा, खड़े खड़े मुँह का देखा था? मारा, मारा उठा के लठिया, फूट जाए तंदिया मटकी के। आवा पतरका, तोहार नास निर्बस हुए, आवा तोहार झोंटा पकड़ के अब्बे हम नचाउब। ढनगुआ, ढनगुआ, तनो ने दूनो डंडा ले ले आवा जल्दी। अरे भैया, अरे भैया, मार लेंगे, मार लेंगे, मार लेंगे। अरे देखा भैया बहनी लोग, वीडियो पसंद आवा होए तो लाइक और शेयर जरूर कर देइहैं। और भैया बहुत मारे बा पतरकी, चलत ही हरदी उर्दी लगाउब। और हाँ पंचो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए ताकि